है यू। देखो, आज तुसे सबसे हम साफ साफ कह दीत है कि अब तोहरे सब मा हम ना खाबै, अब हम अलगे बनाइब खाब। तहार सबके मन रहे खाए के हा, उ तू सब बनाए के खाए लियो, और जौन हमार मन कहे खाए के हा, उ हम बनाए के खाए लेबै। यही मारे पहले हम तुम्हें बुलाए के बताए दीत है, नहीं तो बाद में कहो कि अम्मा तो हमसे बतइबे नाई कि हम जनते नाई रहन। देखो अम्मा, ये घर के मलकिनिया तो तुहिन हुआ, चाहे अलगे बनाओ खाओ, चाहे एक्के मा खाओ, जौन तू कहबो वही तो हुए। लेकिन अम्मा, ई बताओ कि हम देवरान जेठान मिलके तोहरे सेवा में कौन कमी कइ दिहन, जौन तू अलगे बनावे खाए जात हियो? अरे अम्मा, तहार तीनों पतोहिया तोहरे मान जान में कौन कमी कइ दिहन, जौन तू यही मेर कहती है अलगे बनावे खाए वाली बात? देखो मोटकनऊ, ढेर हमार मुँह ना खोलवाओ, बताए दीत है। जस खनवा तू सब बनावत हो, तुहू सब जानत हो, और जस हम खाए पाइत है ना, हमहू जानित है। जो दाल बनावत जाबो तो दाल का जानी कौन मेर रहे, सब्जी बनावत जाबो तो सब्जी का जानी कौन मेर रहे। ना नूने क पता रहे और ना तेल क पता रहे और ना ओमा कहूँ मसाला क पता रहे। बस जैसे तैसे घोर घार के कौनो मेर के धई देथू तू सब है। कहो अम्मा, बस खाली इतनी बतिया ताई तू अलगे बनावे खाए जाती है यू? ई बताओ अम्मा, तेलवा, मसलवा, नूनवा तू ही तो नाप जोख के दियत हियो, तो जितना तू देबो सामानवा वही में है तो हम सब खनवा बनइबे। अम्मा, हमार सबके कवन दोष है? कौन इतना बड़ा हम सब गलती कइ दिहन है? रहा दे रे मोटकी, रहा दे, तोहर सबका हलिया हम जानित है। जब अपना बनावे खाए के होते ना, तो बढ़िया नीक नीक चटकोर बनाए के खात हियो। और जब हमरे ताई बनावे के रहते, तो कहती हो कि तेलवा, नूनवा, मसलवा नाप नाप के तुहे दीत है। कान खोल के सुन लो मोटकनऊ, हम तुसे बहस करे ना आए हैं। जौन हमें कहे रहा, तौन हम कह दिहन। इतने बात तुसे कहे हम आए रहन, अब हम जाइत है। तहार सबके जौन मन कहे, तौन किहो। अरे मोरे बहिनी रे बहिनी, ई अचानक हमरे बुढ़िया का का होइ गवा? राम दे कही त बहिनी, यही मेर हमार बुढ़िया नाई रही, बहुत सोझ रही। अच्छा, अब हम जान गएन कि एके करा धरा हुआ ई सब। अरे बहिनी, वह नंदिया हमार बहुत हरामिन ही, जब से आई ही ना अपने ससुरे से, तब से यह जान जो कि घर में हमरे झगड़ा के कहे रगड़ा मचवाई ही, रगड़ा। ससुरे सबरे झगड़ा रगड़ा कइके आइबे की ना भतार काटो, नैहरो मइहाँ मार रगड़ा मचाए हइन। चढ़ाए दिहा हइन भतार काटो अपने माई कइहाँ। चढ़ो बूढ़ा चढ़ो, बिटिया के कहे मइहाँ चढ़ो झाड़ पइहाँ। जौने दिन गिरबा पुलई पर से, वही दिन तहार टंगरी टूटे। देखो ई भतार काटी काव काव करवावे बही। अरे हे माई, ले आओ जवन जवन बनावे क होए। नून, मसाला, तेल, साग, सब्जी जवन तुहे खाए क होए, ले आओ, लाओ हम बनाए डारी। अरे बच्ची, आधे सब्जिया धरा है, तब तक तू काटो वाटो, हम तेलवा मसलवा लेके आइत है सब। अरे माई, अब तनका चरफर होइ जाओ, हाली हाल काम करो। हाँ, हम सब अलगे होइ गए, अलगे बनाइत खाइत है। अरे बच्ची, तैं यहाँ एक ठो लकड़िया लगाए ही, यही इतने मइहाँ खनवा बन जाए? अरे नाही माई, इतने में ना बन जाए, तो जाओ ले आओ लकड़िया, का करबो तू बैठ के? ठीक है बच्ची, ठीक है, जौन लकड़िया तब तक तू बनाओ, हम जाइत है ले अइबे लकड़िया और। अरे हे बच्ची हे, बढ़िया अरहरी के दाल बनाए डारो गाढ़ गाढ़, और भात, और वही दलिया मइहाँ ना पिसान सान के, और बढ़िया गढ़ गढ़ के टिकरी डाल दिहो, और बढ़िया से लहसुन मिर्चा लाई के, और जीरा उरा डाल के छौंक दिहो, बहुत मस्त लागे। और बच्ची, हड़बड़ाए जरूरत नाई है, आराम से बनायो तू। हाँ, हाँ, अम्मा एकदम सही कहत हू। अब अम्मा अपने हाथे बनइबो खाबो ना, तो तहार देहियो बनी रहे। नाहीं तो अम्मा बुढ़ौती में तहार केहू साथी ना होए। तू सही कहत हू बहिनी, जौन अपने हाथे बनावे खाए मइहाँ आजादी है, उ पतोहियन के हाथे बनाए खाए थोड़े ना है। देखो अम्मा, तोहरे भले के ताई कहित है, अगर तू अपने पतोहियन के भरोसे रहबो ना, तो बिना खाएन मरि जाबो उन्हन के जाती। हमार बतिया भले तुहे अम्मा बेकार लागत हुए, लेकिन हम जवन कहित है ना, तवन तोहरे भलन के ताई कहित है। अरे बहिनी, बिटिया कब्बो अपने महतारी के ताई ना बुरा नाहीं सोच सकतिन है। जवन तू हमरे बारे में सोचत होबो ना, सब नीके सोचत होबो। अरे माई, तैं अब अकेले बनावत खात हो ना, तो तुहे हम छोड़ब ना, चाहे पच्चीसन साल लाग जाए। ससुररिया छोड़ब मंजूर कइ लेब माई, लेकिन नैहरवा ना छोड़ब आपन। काहे से माई, अगर हम नैहरवा छोड़ देबे ना, तो तहार देख रेख के करे? देख माई, जे तहार सेवा पाती करे, ते तो तहार पूरी संपत्तिया पाए। देखो माई, सेवा तो हम तहार करित है, तो संपत्तिया तहार के ले? अरे अम्मा, बचपन में है तुही तो हमार सबके अंगुरी पकड़ के चलावे के सिखायु, बनायु, खवायु, पढ़ायु, लिखायु, तब ई बता दो, यह उमर में हमहीं सब तो सहारा बनबे। आए, तोहार सहारा हमहीं सब तो होई। अब यह उमर में का हम सब तुहे छोड़ देई अम्मा? आए, बताओ, तुहिन बताओ। अम्मा, तू तनिको चिंता न करो, हम तुहे छोड़ के कहूँ ना जाबे। अगर जरूरत पड़े ना तो अपने मर्दों के यहाँ यहीं बुला लेबे, अपने लड़कों के यहाँ यहीं बुला लेबे तोहरन लगा। अम्मा, तू अपने नतिया के नाव ना कुल नेवासा लिख दिहो। जवन तू कहत हू बच्ची, एकदम सहिए कहत है यू। ए अम्मा हे, तू दौड़ दौड़ के कमावा करा करो सारा, और अपने पतोहन के यहाँ दिखाई दियो कि हमहू केहू से कम नाई हयन। बाकी तो हम हइये हन अम्मा। अरे अपने महतारी के सेवा बिटिवे ना करिहे तो का पतोहिए करिहे? अरे जाओ माई जाओ, अब तू लकड़िया लेके आओ, तब तक हम सब्जिया काटे लीत है। का बढ़िया दिमाग लगान है बहिनी, अब माई हमार बढ़िया बढ़िया बनइहैं, तो हमहू तो उन्हीं के सथवा खाए के पइबे। अरे बहिनी, हम अपने माई का तना कान भरन, तना कान भरन कि हमरे माई के यहाँ लागत है कि जौन हमार बिटिया कहत ही ना, एकदम सहिए कहत ही। ओ बहिनी, हमार माई अपने पतोहियन से झगड़ा कई के चूल्हा चौका अपन अलग कई लिहिन। तो बहिनी, हम माई बिटिया खूब नीक नीक बनाइब खाब, अपने तीनों भौजइयन के है ना खूब देखाई देखाई के खाब। चली बहिनी, बड़ी जोर से भूख लागे हमरे, अब कुछ बनाई और खाई। हैं, भौजाइन के आसरा थोड़ा ना रहबे हम। यहाँ देखो बहिनी, जिज्जी तो हियाँ आसन लगाए बैठी हईन। ए बड़की जिज्जी, हे ई बताओ कि बूढ़ा उनका बिटिया तो बनाए के खाए लिहिन और हम सबे का उपासे रहबे? अरे हे चमेलिया हे, अगर तू उन्हन के बतिया ना करना तो बहुतै नीक रहे। उन्हन के नौवा सुन के हमार देहिया बर जात है, आग लाग जात है जुरतै। देख देख के बहिनी हमार मूड़ पिराए लाग। अरे बहिनी, ऊ मुँह फुकौनी अपने ससुरिया में तो नास करेन बा, और आई ही नैहरो में यहाँ नास करे। एकरे अस नंद जेकरे घर में आ जइहे ना, ओकर तो सत्यानाश होइन के रहे। ई बताओ बड़की जिज्जी कि वह महतारी बिटिया तो बनाए के खा लिहिन और हम तीनों जनी बैठ के उनका मुँह ताकी। अरे बहिनी, हम तो कहित है कि नंदिया तो हरामजादी जौन रही तौन रहबे कीस, का वह बुढ़ियो का किरिया भर भ्रष्ट भय है? बूढ़ा ई नाई सोचती रहे कि बिटिया हमार कई दिन रहे सथवा, आखिर मइहाँ ये पतोहिया कामे आई हैं। अरे जिज्जी, आज 2 महीना होइ गए, यहीं आए के ठेकान ले लिहा हैं, जाए के नौवा नाई लेतीन। अरे जिज्जी, पता नहीं कौन पाठ पढ़ाए के आइन अपने ससुरैया के मनइवन से कि उन्हन कौनो अनहिन ना अउतइन है। अरे बहिनी, वह तो हमरे समझ में ना आवत है कि भतार काटी कौन पाठ पढ़ाए के आई बाय। देखत ही बूढ़ा के कूद कूद के टहल करथिन, जान पड़ते कतना जांगर होइ गवा है बूढ़ा के। अरे जिज्जी, उनका बिटियो वैसे बाय, कुल टहलिया बूढ़े से करवावत ही, अपना बैठी रहत ही भतार काटी। बस अब बहुत होइ गवा बहिनी, लागत है कि अब हमहिन के यहाँ कुछ करे के परे। का हो बड़की जिज्जी, का नंद का पकड़ के मरबो? अरे नाई रे मझली, का केउ अपने सास नंद कहिया मारत है? हम कहित है कि हमहिन का कौनो दिमाग लगावे के परे जानो। अब यस कहो बड़की जिज्जी, हम तो जानेन कि अब्बा जाबो तो उनका झोंटवा पकड़ के उखाड़े लेबो। हम तो कहित है बड़की जिज्जी कि बूढ़ा के इतना जांगर कहाँ से आई गवा है, मार जंगरैतिन होइ गई हैं। देखत हियो, कूद कूद के मार घरहू महिया कइ लेथिन और कूद के जात ही बहरवा के काम कुल कइ लेथिन। अरे हाँ बहिनी, यही में कूदत हिन कि जैसे घोड़ा होइ गइन घोड़ा। अरे हे बहिनी हे, ये महतारी बिटिया दोनों जनी एक नंबर का खिलाड़ी निखरी ना, एक नंबर का। अच्छा ई बताओ बड़की जिज्जी कि इतना दिन आए इन्हें होई गवा, नंदोई काहे ना आवते कि आवे इन्हें लई जाए? कहूँ इन्हें छोड़ ओड़ तो नाई दिही बड़की जिज्जी? अरे पता नाई रे चमेलिया, ऊ मुँह फुकौनी आपन घरा तो बर्बाद कइके अइबे किहिस और हियाँ आइके हमरो सबके घरा बर्बाद किहा दियत बाय। अच्छा, तो तीनों जनी बैठ के हमार महतारी बिटिया के बुराई बतवाते है। अच्छा, तो तू का कनवा उटेरे सुनत रहे हियाँ? देवरान जेठान चाहे जौन बतवाई, तू का करे कान लगाए के सुनते है हमार सबके बात? तू देवरान जेठान सब जनी मिलके हमरे माई के यहाँ दुख देबा और हम ऐसे बैठ के देखबै? अच्छा, ई बताओ बहिनी कि इतना दिन से हम सब आइत जाइत है, कौन दुख तोहरे माई के यहाँ हम सबे दिहा हयन? बल्कि हमें तो लागत है ना कि जब से तू आई हो ना, तब से अपने माई के तकलीफ बढ़ाए है। जब तक तू ना रहो, तब तक बूढ़ा घुसुक के एक गिलास अपने बूते पनियो ना पियत रहीन। अरे बहिनी, हमरे सबके दिहा, हमरे सबके हाथे से खाए पिए के पावत रहीन। जब से तू आई हो, तब से बूढ़ा कुल नाच नाच के करत हईन। तोहरे तो तनिको शर्मो ना लागत है, अपने देही के कपड़ो साफ करवा लेती हो अपने माई से, हैं? नाई तो। अरे जब तक तहार बियाह नाई भय रहा, तब तक तोहरे माई करत रहीन, तो सब चलत रहा। अब तू दुई लड़का के माई होइ गई है, तब तू करवावत हो, एही में नीक लागत है? पहुँचते अपने माई के कान यही मेर भरियो कि तोहरे माई अलगा बिलगी होइ गईन। अरे ई बता दे, जब तू सब है हमरे माई का नीक नीक बनाए के नाई देत रही खाए के ताई, हमार माई झुरा के काटा हुआ जात रही, तो काहे ना अलगा बिलगी करवाए देई? ए बहिनी हे, एकरे ताई नाई अलगे करवायु है, हमहू सब जानित है। अरे बहिनी, तू आपन हिस्सा लेके ताई अलगे करवायु है उन्हें। अरे तुहे जब आपन हिस्सा लेके रहा तो वैसे मांग लेती हूँ, वैसे कह देती हूँ, दे दी हम सब है। लेकिन बहिनी, हिस्सा लेके तू अपने ससुरे चली जाओ, कम से कम हमें सबका तो सुकून से रहाई दियो। अरे हिस्सा तो हम लेबे करबे, का तू सब जनी कहबो तब हम लेबे? अरे जब सेवा पाती अपने माई का हम करबे, तो का हिस्सा तू सब है लेबो? अरे देखत हो झिनकी चमेलिया, हम तो सोचे ना कि हम सब एका सबक सिखइबे, लेकिन ई तो भतार काटी हमही सबका सबक सिखाए के चली गए। ए बड़की जिज्जी हे, हम तो कही थे कि यही लागे तू नंदोई लगे फोन लगाओ, और हमहू से तो जाना जाए कि काहे ना इन्हें ले जात है। सही कहा रे चमेलिया, अब्बे हम नंदोई लगे फोन लगाई थे। हेलो, नंदोई बोलत हयो? हाँ, हाँ, सरहज, हम तोहर नंदोई बोलित है। आओ नंदोई, घर में तोहरे सब भले हैं? अरे काव भले हैं हम सब है, जौन तोहर नंदिया है ना, वो हमरे घरा झगड़ा कइके गई है हमरे माई से। जाए के वहीं बैठ गए बाय, आवे के नौवे नाई लियत बाय, और तू सब वहीं ओका अपने घर ही बैठाए है यू। यह सहूर संस्कार दिहा है तू सब अपने नंदी का यहाँ? अरे झिनकी चमेलिया, नंद तो अपने सास से झगड़ा कइके आए हईन। वही तो कही था हम जिज्जी कि काहे इतना दिन से टिकी हईन। जैसे अपना सास पतवा में झगड़ा कइके आए हईन, वैसे हमरे सबके सास पतवा में झगड़ा लड़ावत हईन। अरे बहिनी, झगड़ा कराए के अपने माई कहाँ अलग करवाए दिहिन। हे बड़की जिज्जी, हे कहती हूँ नाई नंदोई से कि आवे लई जाए है बच्ची कहियाँ। हेलो, हाँ नंदोई जी। अरे भैया नंदोई, हम का करे, उन्हें कुछ बच्ची कहाँ सिखावे पढ़ावे जाबे गलत सलत। वही तो आहिन हमरे सास पतवा में झगड़ा लड़ाई के अलगा बिलगी करवाए दिहिन। अरे हे नंदोई, तुसे एक ठो बात कही। अरे हाँ, हाँ भौजी, कहो। हम कही थे भैया कि आओ इन्हें लइके जाओ बच्ची कइहाँ, नाहीं तो हमार घर बर्बाद कइ देहैं ये। अच्छा ठीक है बड़की भौजी, बिहान हम आइत है। ठीक है नंदोई जी, रखी तो फोनवा हम, लेकिन बिहान जरूर आयो, भुलायो ना, इन्हें लइके जाओ हाली से। अरे हे बड़की जिज्जी हे, काव कहिन नंदोई? अरे बहिनी, बिहान आवत है नंद कहिया आने। चलो बड़की जिज्जी नीके है, इनसे कौनो मेर से पीछा छूटे भतार काटो से, जब से आई है तब से मार उबियाए दिहिन हमें सबका। जाती न भतार काटो, कौनो मेर इनसे पिंड छूटत हमार सबका। ई बताओ बूढ़ा, अतना दिन से अपने बिटिया कइहाँ घर में अपने बैठाए हउ, बहुत नीक लागत है तुहका? ई बताई दे बूढ़ा कि अपने सुखक ताई अपने घर यहीं बैठाए रहबो अपने बिटिया कइहाँ, तो अपने उ ससुररिया कब जाए? अरे दामाद भैया, कौन हमार बिटिया 2-3 साल से यहीं परी है? अबहीं ओका आए एक्के दुइ महीना तो भवा है, और ओकर नैहर हुआ, अगर एक आध महीना रहिन जाए तो कौन तोहरे मूड़े पहिया पहाड़ टूट परे? आज 2 महीना इन्हें आए होई गवा, एको दाई तू पूछियो कि काहे हियाँ भाग के आई के बैठी हयू? अरे भैया, वहाँ पूछे का बाय? अरे सबके ससुराल में यहाँ रह के जीव अकतात है, वैसे हमार बिटियो के जियरा अकताए गए रहा हुए, आई 2 महीना के ताई अपन जीवान करे। अरे बूढ़ा, तोहरे मुँह के मारा तोहर बिटिया ना आए रही, ई हमरे माई से झगड़ा कइ के आए रही, झगड़ा। कौन सहूर सिखाए है तू अपने बिटिया कइहाँ? सास से तो एको मिनट पटता ही नाहीं है, अब आइन अपने महतारी से चिपकी है हियाँ। ए भैया हे, जब तू आओ तो ना तब हियाँ झगड़वे करत हयो। चुपाई मार के बूढ़ा कायदे से अपने बिटिया कइहाँ विदा कइ दियो यहीं से। बताओ ले हाल भैया, सासू से बैर और महतारी से नाता। ई बताओ अम्मा कि बहिनी अपने घर से झगड़ा कइके आइन अपने बूढ़ा से, एको आखिर इनसे पूछियो रहा? ई बताओ बूढ़ा कि कौन हम सब कमी किहे रहन जो तू अलग होई गयू? इनके बच्ची के कहे में तो लाग गयू, ई नाहीं सोचियो एको आखिर कि कहियो ना कहियो तो ये अपने ससुररिया जाबे करिहैं। हाँ, नाहीं तो। ई बताओ अम्मा, जब बिटिया अपने ससुरे चली जइहैं, बिटिया ना रहिहैं, तो पतोहिया तो कामे अइहैं, वही तो तहार सेवा पाती करिहैं। अब हम का जानी रे मोटकी कि ये काव कइ के आए हैं ना, मारू तू सब जीव का लपटियाए गयू। अरे बूढ़ा, अगर तोहरे ना विश्वास परे तो कहो चार मनई कइहाँ बलवाए के पुछवाए देई। अच्छा, उ कुल छोड़ा नंदोई, ई बताओ पहिले कि बहिनी का लइके जात हो कि नाहीं लइके जाते हो? उन्हें तो अब्बे हम लइके जाबे, अगर ना जइहैं सुतारे तो उन्हें यहीं से घिर्राए लइके जाब हम। अरे भैया, महतारी हमार अतना सोझ हईन और उनसे ये झगड़ा कइके चली आइन। हम तो सोचेन कि दो रोज में लौट अइहैं। और हो देखो, हियाँ महतारी बिटियो बैठ के ऊ टिटिम मचाए हैं, टिटिम। ई बताओ दामाद भैया कि बहिनी के हमरे आजे लइके जाबो? आज के कहे बूढ़ा, अब्बे हम लइके जाब, यही लगता है उन्हें। अच्छा भैया, तो हमें अब अपने पतोहियन का आसरा है, हाँ नाहीं तो। वैसे भैया, हमार पतोहिया बेकार नाहीं हईन, हम तो अपने बिटिया के कहे में लाग गए रहन, वही के नाते अलगा बिलगी होई गई रहन। अरे हे छोटकी, तनका जाबे रे खनवा बनाई देबे। Oh, no, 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 no.